चलत चलत थक गए। एक त हमार भाई का जनी कहाँ घर बनवाइ लेहे बा, हमका पता ही जता ना चलता है, हेरत हेरत परेशान होइ गए। ए, हाँ। अरे चिके, हमरे नैहरे फोन लगाओ। हमरे मोबाइल में रिचार्ज नाहीं है। फोन लगावत यहाँ कि देई दुइ चार ठी तोहका हम। अरे माई, जब तोहका नाहीं पता बाटे उनकर घर कहाँ बाटे, तो का ओकरे फालतू कोई चली आऊ? मामी के नंबर पे फोन लगाओ जल्दी। हाँ, लगावत ही मामी के नंबर पे फोन। अबे पता नहीं केतना दूर है घर। आ लगाओ, लगाओ, बतियाओ, हमका बतियाए, तजी बतियाए लागे। हमें कौनो जरूरत ना उनसे बतियाए, ठीक बाटे? चुप रहा, जबान कम चलावा करा। हाँ, तो तू कंजूस के पेड़ बाटू, गाड़ी ना कइ पाऊ एक है। भाई लगाओ दो, यहाँ चली जाबू खेते में। हेलो। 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 हाँ, का रे? हाँ। अरे का हाँ करता हूँ? कहाँ बाटू? कौन हुटम घुसी है तू? अरे दीदी, तू अहू? नाही दीदी ना हो, तोहर माई यहिन। हाँ, का भा बतावा? का भा का? आवत ही तोरे घरे, कहाँ कौने कोनहुटिम घर बनवाए हऊ, हमें पता ही नाहीं चलता, हेर नाहीं पावत ही। अच्छा चला ठीक बा, उही रहा, हम भेजत ही केहू के। अरे सुनता है? हाँ। हियाँ एक ही जोन है, अब पक्का घर देखाता है, बगले आलू टमाटर खेत है, एक ठो नलका गाड़ा बाटे, यहीं भेज के जल्दी से। अरे दीदी, तू जहाँ बाटू उही रहा, हम भेजत ही। हाँ, भेज। हाँ। इंतजार करा, आवत है हमरे घरे वाले ले। माई लागे चश्मा लगाए लू ना, तोरे बहुत ज्यादा देखाई लागबो। कहाँ टमाटर के पेड़ बाटे बतावो, कहाँ टमाटर के खेतवा देखाओ? कावा माई कावा, आँखी देखबू तब तो देखाए, आँखी तोहर चरई चली गई बाटे। देख नाहीं पाए में गरियावे वाली कौन बात है? नाहीं देख पाऊ तो माई देख लिहिन ना। हाँ तो चला ठीक बाटे, पता न कहाँ एनकर नैहर नपोर बाटे। खड़ी रहा, कहीं ना उतई यहाँ केहू न केहू आवत होए हमार भइवा चार चक्का लइके। दिन भर कौड़े बैठे रहबा, कौनो काम होए? अपने का करता, अपने का कौड़े लगे ना बैठा है? अरे, त हमरे ठंडी लागत बाटे। नहीं, हमरे गर्मी लागत है। अबहिनी तू बुढ़ाइ गया, जौन तोरे ठंडी लागे लाग? तू बुढ़ाइ गया? अरे नहीं, अबे हम जवान है, आज ही पैदा भए हैं। हाँ, हम जवान है। बाप पूत लड़त हत गया हियाँ बैठ बैठ। नहीं, महाभारत होत बाटे। तो से काम नाई ने। हाँ, काम बाटे बहुत, लेकिन करे तोहई बे। का करते हमसे, का करते हैं? कौड़ा तापत है, इतना बढ़िया बढ़िया कुल एका जलाई डावत है। कौड़ा तापब एक काम है। चूल्हा में लगावे के नाई आटत है, आँख फूट जात खाना बनवत बनवत। अरे बुढ़िया दे शांत रहो, जब देखा तब काम काम करे चली जाती, एक कंगूर के नाई। एक काम और आई गवा बाटे। चुप रहा, फालतू बकवास ना है, कौड़ा तापे दे। अरे कहाँ फालतू डिस्टर्ब ना करा, कौड़ा तापे बस, कौनो काम ना होए आज। हमार बतिया सुनबा? का बात है? तहार बहिनिया फोन करे हईन, आई कुहू रोडे पे खड़ी हईन, जाके लिया के आवा, घरो नाई पावत हईन। करे एक बात बताओ, तने हम पगले ही का? का करते फोन उठाई, का करे फोन उठाई है? अरे हम नाई जानत रहे हैं। अरे। फोन है आवत हईन, हम उठा ले लप से। अरे बहिनिया हमार परेशान कैलीन बाटे। एकदम से पगलेट हऊ तू, पगलेट हऊ, देखत हऊ। हमरे वाले भी अब 12 मिस कॉल कहेन, 12 मिस कॉल, लेकिन हम ना उठाए, तू उठाए लू, तोका देर होत रहा फोन उठाए के। हम ना जानत रहे ने, आवत ही ने, अगर जानत होत हम ना उठौती। हमार जितना रिश्तेदार हैं, सब साला हमें परेशान कैलीन बाटेन। यही नाते गाँव छोड़ के पाही पे नया घर बनवावत बाटी, जौन केहू जान ना पावे, लेकिन तू फोन उठा लिहू। एक काम करा, अब जाए खड़ी है, जा लिया के आवा। केहू जाए पाए ना, और तू जा घरे, और फोन करें कितना उठाऊ ना। फोन स्विच ऑफ कर दिया, फोन ना उठावा, ठीक है? ठीक बा। स्विच ऑफ करा, स्विच ऑफ करा। हाँ। ई लागे स्विच ऑफ करा। हाँ, कह दे। बाबू, तू अपन बंद कर मोबाइल। अरे, हमार पहले से बंद है। हम तो उठौबे नहीं करब। चला, ठीक बात है। हाँ, अपने आप लौट जाई, ठीक है वो? ठीक, हम जाते अपन काम। हाँ, जा, जा। जा, निमोना बनवा खाए के है दोपहरे। बाबू जानते हैं? हाँ। अगर अब की बारी वाला घर देख लें ने, तो ऐसन किया जाए, चल के अपने से विदेश में बस जावा जाए। विदेश में नाहीं। हाँ। हम सोचत बाटी ना, हाँ। अब की नहीं घरे न बनवा जाए, जहाँ मन कहे वही टहर टहर सोवा जाए। जंगल में रहबा? जंगले में नाहीं। हाँ। एक कतौ ट्रेनी पे, एक कतौ बस स्टैंड पे, कतौ टोल प्लाजा पे, कतौ घूमत रहा जाए। बात हमार सुना। हाँ। अगर धरती पे तू रहबा, हाँ। जौन तोहार बहिन है ना, तो ओका कैसो न कैसो हेर लेंगे वो। एक काम कर, अपने चली चंद्रमा पे। चंद्रमा पे? हाँ। तब तो सीढ़ी बनवाए के पड़े उतनी बड़ी, ये सीढ़ी पहले जुगाड़ करा। सीढ़ी ना बनवाए के पड़े। हाँ। अब मोदी से बात करे के पड़े, हेलीकॉप्टर लेके पड़े ना जहाज, हाँ। वहीं से चल जाए। लेकिन इतना पैसा कहाँ पे हेलीकॉप्टर लेके? अब मोदी कौनो न कौनो योजना निकाले होइहैं। लेकिन हमार बहिन बहुत चालाक बाटे, कत्तौ न कत्तौ से जरूर पहुँचे न के घरे पे, हम जानत बाटी, बहुत चालाक बा ऊ। फोन नहीं उठाए बस तू। हे बेटिया, अरे इसको गोड़वा दबाई दे, तू पिराई लाग। अच्छा, तोहर गोड़वा दबाई दे, 1 घंटा से ही बैठाए, तू अपन नैहर ना देखे, ऊ कहाँ तोहर नैहर बाटे? अरे हम अपन पुराना घर देखे यही, लेकिन उ हैजा काटा, कतौ दहिनतिया नवा घर बनवाए बा, नौका घर नाहीं देखे। पुरनका घरे जब केहू जाबे नाहीं करत, रहबे नाहीं करते, तो हुआँ हम काउ जाई, ताला झुलाई पकड़ के? हाँ, तो लबलबा भी दिखाओ कर चली आओ, बतावा जब नाहीं देखे रहो घर दुआर। ढेर के जिन बोला करा बिटिया हो, आ छोट के हो ना, आ छोट के बन के रहवा करा। हेतनी बड़ी जबान जिन चलावा करा, ना भतारे खिए जाबू ना, जबान काट देही। हाँ, तोहर भइयो चार चक्कर लेके आवत रहा, कहाँ बाटे, देखात नाहीं ने। आ का जानी का, आ दहिजरा नाती चला गा। फोन लगाओ फिर से। फोन लगाओ फिर से। लगाओ फोन। रुको, लगावत ही। इन्हन नदी गाड़न एतना टाइम लागत है आवे में। हाँ, तो काव करे बरे चली हो, लबलबा रहा, तू कूदी रहबू, नैहर वाले तोरे के, तोको पूछता नहीं है ना, एक रास्ता में बैठी हो 1 घंटा से। हाँ, हमरे नैहर वाला ना पूछता है, कुल तोहरे भतार पूछता है। जात बबिल। देखा उठावत हिन कि नाय, बड़की मामी ना पोरा बनी है। उठाई ही, उठाई ही, हमार भौजाई बहुत बढ़िया बाटे, सब में किया है। तबे तो चार चक्का आज खड़ी बाटे अपने से जाए बरे। फोनवा के से इन्हन ना उठावत है। एक काम कर। हाँ। भैया के लगे लगाओ फोन। रुको, भैया के लगे तोहरे लगावत है, देखी थियो काउ करत है। हाँ, लगा। से आप संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच्ड ऑफ है। आह, देखा, लागत चार चक्कवा नहीं गया ना, मोबाइल चार्जवा उतर ही गवा। अरे नाही, हाँ। गाँव वाँव में लाइट बहुत कम आवत है बिटिया हो, फोनवा स्विच ऑफ होइ गया हो। चला एक काम करत ही, हेरा ढूंढत पहुँच जाबई। नाही, अब हम जाबई न। न जाबो? हम घरे लौटी जाब। कहाँ जाबो? घरे में आई अकेले? घर केतना दूर बा? हियाँ नजदीके है, चली जाबू घरे। हाँ, तो जब अपन घर दुआर तू नाहीं देखे बाटू, तब का लबलबान कूदी रहत हू हमेशा? तू हमरा पीछे आओ, हम अपन नैहर हेर लेब। आवा। हाँ, हेर लेब, थइये तू। ए, बेटवा हो, हाँ। अब मोबाइल में कौनो नौटंकी लगावत? अगर नौटंकी लगावब ना, अब है बुआ जौन है, फिर फोन करे लगी, स्विच ऑफ के, स्विच ऑफ रहाई दे। चुप मार के तोहां जितना कहे उतना करा, लगाओ नौटंकी सारे नहीं के। रुका, लगावत है, बड़का नौटंकी के शौकीन बना है, ठीक बा? जब देखा तब ससुर अपना देखत रही, देखत रही। बाप एक दाई मोबाइल मांग ले ना, कहीं हम बिचुक के बटाई। अब है फुआ फिर फोन चापे लगी, का करबा? चापे तो उनका फोन, हम देख ले भाई। रुका, स्विच ऑफ खोलत है। हाँ, खोल जल्दी। बढ़िया लगाए एकदम जानदार। ला पकड़ा, देखा। अरे सारे ई कवन लगाए हैं, एमे कुल सार लवंडा नाचत हैं। अरे उ लगाओ जौन कुल लड़की नाचत हिन। लड़की नौटंकी में ना नाचतीन, ठीक बा, उ ऑर्केस्ट्रा होत है। हाँ, हाँ, उहे लगाओ, लगाओ उहे ऑर्केस्ट्रा भाई। अरे बुढ़ऊ, तू ना एकदम से छठियाई गया है। छठियाए नहीं आए, कहता अठियाई के बाटी। ससुर नाती लगावे के ना है। ला, देखा, देखा ऑर्केस्ट्रा। अरे ये सारा, देख, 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 ए बड़की लड़की कितना अच्छा डांस करता है, देख। देखा, देख। मुँहे पानी चुआ जात बा, ओका बचावा। अगर ये हमरे लगे होते ना, हाँ। एक हम 10 रुपये इनाम देत। हाँ, जियो, जियो, शाबाश। मार, मार, तख्ता टूट जाए। नौटंकी दिखात तोरे। उ ना दिखात, बुआ फोन करते हैं ना। ए, स्विच ऑफ कर, स्विच ऑफ कर, कर जल्दी। कहत रहे ना, बुआ फोन चापे लगे हैं। हाँ, स्विच ऑफ कर, स्विच ऑफ कर। लेकिन माना नहीं। अरे, का मानी तो है, का में स्विच ऑफ कर जल्दी से। ना करब स्विच ऑफ। ना करबा? ऐसे बाजे दे। हाँ, तो फोन उठाया ना। हाँ, ना उठाओ। हाँ। बनी बाटिन, बहिनी, जब देखा तब हमरे ये चली है मुँह उठाए के। ऑर्केस्ट्रा देखबा और देख ले, नौटंकी देखबा। हाँ? नहीं ना देखा, तू देखा सारे अकेले। हम तो कहा जानते हैं बाबू, बुआ के बुलावा, फर्स्ट क्लास उनका नचावा, अपन देखा। ए, बुआ नाचे हैं? हाँ। मारा भी हाथ धो उठाई ना, तो तार टूट जाए। बुआ के देखी नाचा, ससुर के नाती। अपने बाप से मजाक किहा जिन। तो मार के तापा, आ पूरी लकड़ी फूंक देत बाटा ठंडी में। अरे राम हो, हे प्रभु, आ ठंडी रचिक कम परते नाही। ए, उठाए ले जा भगवान, इनका उठाए ले जा, एकदम पागल यही नहीं। जब तोका नाई पता रहा तोहर नैहर कहाँ बाटे, तो का करे फालतू ठंडी पाला मुँह उठाए के चली आओ। तोहरे बाबू कमा धमात नाई है दहिजरो के नाती, उही घरे में बहेरी के बिया फोरत बाटेन। का खाबू? इही बरे चलत ही अपने नैहरे कि एक महीना बैठ के भाई खिए खाबई नवा नवा आइटम, नाई घरे रहतू न भुक्खन मर जातू। बोलत यहाँ नान के बाटी भुच्ची भरे के। जातू अपने भाई खिए एक महीना बैठ के खाई, अब ये रास्ता नाई पता चली उनकर घरे कवन रास्ता है ही। ए बेटवा ए, हाँ? के है, का नाम बा बेटवा तोहार? अरे हमार नाम सोनू है। रामलाल के जानत है? अरे रामलाल, रामलाल के तू हो? रामलाल के हम बहिन ही, बहिन। अच्छा बुआ, हाँ, खुश रहा, खुश रहा बेटवा। कबहू दिखानू ना तबई। अरे बेटवा, हम कभौ जभौ नैहरे आई जाई थी, जाना, ज्यादा आई त नाई, त हमें का चिन्हबा तू? अच्छा, हाँ। चला उनके घरे तक पहुँचवाई देत ही, ओमा का भवा? बताई दे रास्ता बेटवा, चली जाब, का कष्ट करबा तू? अरे पुरन के घरे तोहका बताई देब, जाबू नयका घर बनवाएन, अब नए घरे में रहे लागे। नौके घरे हेरता यही है जगाड़े के, फोन लगावत है, फोन स्विच ऑफ कइले है, जौन हमार भौजैया बाटे, हाँ। जखड़वा, जखड़वा फोन ही ना उठावत बे बेटवा। उ तो गाँव भरे के लड़ाकू है। हाँ, हाँ, चला लिया, चला। अरे राम हो, बढ़िया करा बेटवा, मिल गया तू। देख लिया, इहे घर बनवावत है। अरे राम हो राम, एतना भारी घर है जगाड़ू फनवाए हैं, तबे तो एक गोड़े कूदत हैं। बहिनी फोन ना उठावत हैं, के स्विच ऑफ कइ लेहे हत गएन, एक ही घर का बनवाए लेहे हैं, मारे हैं अपने आप के राजा समझत हैं, राजा। ए माई, हे ज्यादा कूद जिन, नाहीं त हड्डी टूट जाए पिछवाली। अरे बिटिया, काऊ हड्डी टूट जाए, रच के देख इला, इही नैहरे हम रहे, पाली पोसी गए, बड़ी भए खाई पिए सियान होए, माई बाप बेह गौनाई देहेन, त हैजा गाड़े, माई बाप त मर गए, अब भाई भौजाई देखत हू, फोन ही ना उठावत हैं। अरे, ई का मचाए हो, का मचाए हो? अरे, इनकर त घर हम गिरवाए के मानब। आ कहाँ बाटे रे? कहाँ बाटे? करे हैजा काटा, आ दहिनतिया माटी दियउनु हरे, हम कौनो चुड़ैल ही भूत ही, जौन हुआ भागत है लम्बे लम्बे। ई का हुआ है? ई का? ई का? नमस्ते बहिनिया। हैजा गाड़ू, अबहाँ की नमस्ते करत हा, पैलगी जय रमी। हाँ, एतना फोन लगाए तोहार बहिन, फोन स्विच ऑफ कइले हा, तोरे मेहरी के लगे फोन लगाए, तोहार मेहरी फोन ना उठावत है, हमेशा घरे बरे बवाल होइ गई यही, हमार कौनो इज्जत नाई ना। अरे बहिनिया, पहले हमरा बतिया सुनबी, केस फोन, केकर फोन है? हैजा गाड़ू, हम जौन है लखनऊ से एतना दूर चली आए हियाँ ट्रेन पकड़ के, लेकिन तू सब रचकौ दया मया ना आए ही, फोन ना उठाया। लखनऊ चली आए, लेकिन भुलानो ना आए। अगर बुआ एक्कौ बार हमसे जा नहीं पाए, तू आवत हऊ ना, हमसे तोका तुरंते आके ले आए। अरे हे मुँह फकौना, तोर माई फोन उठा रहेन, यानी कि हमार मामी फोन उठा रहेन, कहत बाटिन रुक हम भेजत ही। अरे बहनिया, हमार मेहरारू भाग गई। भाग गई? हाँ, सुबेरन कन्नी के हमें पता नहीं। अरे राम हो राम, हे प्रभु, हे दीनानाथ, बहुत बढ़िया भवा, जौन जखड़वा भाग गई घर छोड़ के, बड़ी राँड़ी है। उन्हन के वजह से कभौ बहिनी क हाल खबर ना लेते, बहिन मर गई जिंदा है, बहिन खात हो कि भुक्खई मरत यहाँ, केहू ना पूछे वाला बा। अरे बहनिया, तहूँ उतना दूर जाके लखनऊ बस की बाटी, जनता ही बाटी, टाइम फाइम मिलत ना, इन्हें तो आई नहीं आई पाई। फोन कहाँ बा, फोन? बुआ, बुआ, तोका ज्यादा दिक्कत भई का? बहुत दिक्कत भई, हम कैसे कैसे भूलत भटकत आए। ई त शुक्र मनावा, ई बेटवा बेचारे के रास्ता लिया के बताई देहे सा। ए, तू लिया के आया है? जान ला, बहुत बहुत तोहार धन्यवाद। अगर तू ना आई होता ना, हमार बहनिया हेराय जाते, लौट जाते अपने घरे। बहुत बढ़िया काम किहे है, बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। हाँ, बहुत बढ़िया, एक नंबर काम किहे है। अब बहनिया रे, रुक, हम इनका इनाम दे के आवत बाटी, हाँ? अरे, पानी वानी पियावत जाबा। ए, पानी नहीं पिया, पानी नहीं पिया। हाँ, हाँ, तू जान के बात किया बात। चला, तू कोपचे में चला। बुआ बैठे, बैठे, बुआ बैठे। का बैठे बुआ? जब इज्जत देख बात आई रही, तब तो बुआ के ठेगुना देखाई देहा। अब हाँ की बुआ के बैठावत, हाँ? अगर बुआ रच्चो हमरे काने खबर लागत, हमार बुआ आवत है ना, तोका एक्कौ पैसा के हम देवे, दिक्कत ना होए देइत। अरे राम हो, हाँ। आ तू सब जतना करत हा बेटवा ना, हाँ। आ कुल बुआ जवानी में कई छोड़ देहे हईन। हमरे यहाँ जितना साधन रहत ना, ट्रैक्टर, ट्रक, साइकिल, बोलेरो, गाड़ी, जीप, जहाज, कुल भेज दे तोका आने खातिर। फोन का करे स्विच ऑफ रहन, फोन? हमार फोन कहाँ स्विच ऑफ बा? हमार तो लागत बा। हाँ? एकर लागत रे। स्विच ऑफ रहा माई, स्विच ऑफ रहा। बाबू वाला स्विच ऑफ होए, बाबू वाला। नाही, नहु वाला स्विच ऑफ रहा। हमरे वाले में का है बुआ ना, रिचार्ज खत्म हो गया, रिचार्ज। अच्छा, रिचार्ज खत्म हो गया, तब स्विच ऑफ बतावत रहा नहीं, जब रिचार्ज खत्म हो जाता ना, फोन ना आवत ना जात। आवा ये दहिनतिया, जब हमार सगा भाई होई के हैजा गाड़ा दहिनतिया भगवती के मोहे में जात बा, ताई का करबे तहूँ अपन चटुआ ही करू ही। अब बुआ तू ही बैठी रह, तोरे लिए जानता हूँ गीली बर्फी, ओकर बाद गरमा गरम चाय, स्पेशल चाय, ओकर बाद पानी लेके आवत है यहाँ, और खाना पानी कुल व्यवस्था करवा दी माइस का यहाँ। हाँ, हाँ, जा लेके आओ, लेके आओ जल्दी। देखो नैहर में कतना इज्जत होत है, बेटवा हमरे भतीज गोड़े कूदी परत है, गिर परत है, ऐसे इज्जत होत है। तोहरो जब बियाह होइ जाए ना, भाई बाप से ऐसे बनाए के रखे रहू, ताकि तोहार दिल से पूजा होय। हाँ, सुबेरे से निकरी हुआ, वहीं घर पाऊ हूँ मामा के। अरे, तो जब उन्हन के फोन स्विच ऑफ होइ गए रहन, तो का करई? उन्हन बेचारे छटियान त रहे न त ना। हाँ, तो फ्लाइट मोड लगाई सकत हन, स्विच ऑफ कर सकत हन मोबाइल, ठीक बाटे, दिमाग लगा, दिमाग। फ्लाई मोड हियाँ कहाँ से आई जाए रे? ऐसी बातें करब बेकार बाटे। करे, एक बात बताओ, तैं प्रधानी लड़बे? नाही काका। तैं समाज सेवी है? अइसन कुछ बात नाहीं काका। तैं डगर देखावे वाला है? नाही काका। तब का सारे हमरे बहिनी के तैं हमार नौका घर देखाए दे हैं? का करे देखाए दे हैं? हे काका, बात एहमे से रहा, हम सोचे तोहरे घरे के इज्जत सम्मान हइन, बाहरे भटकत हइन, मिल गइन, पूछिन हमसे पहिले कि कवन घरा है, तो हम बताए, तबे बताए काका। पूरा गाँव भरे में जेकर रिश्तेदार भुरान भटका रहे, ये सब तो दुआरे दुआरे पहुँचबा, दुआरे दुआरे पहुँचबा। अरे। प्रधानमंत्री के मौसा भा सारे तू। बाबू जानते हैं? हाँ। ई सार ना ऐसा ना माने। हाँ। एका जानते हैं, रस्सी लाओ, बान्हा ओकरा तब मारा जाए। इनका बान्ह के इनके गाँड़ी 52 छेद करब ससुर नाती के। बाबू, ये बताओ। जौन इनकर सहूर बाटे, हाँ। अपने गाड़ी में पेट्रोल बा कि नाहीं? हाँ, बा पेट्रोल। अपने गाड़ी वाला जा पेट्रोल निकाल के लावा, एकरे गाड़ी में डावा। पेट्रोल और डीजल इनके मुँहे में डारब, मोबिल इनके नुकरो में डारब। हम अपने भाग जाए। बरधा सारे नहीं तो। सारे, अच्छा, हमार बुआ है, हमका तक टेंशन नाहीं बा, लेकिन तोका ज्यादा टेंशन बा। हाँ? ए भाई, ये गलती हुई, अब जिन मारो। कौन गलती है रे? कौन गलती है? कौन गलती है? लिया है, का जवन तू गलती किया ना, ऊपर माफी नाहीं मिले वाली बे। भाई, ये माफ। अरे, हमसे जान के फोन ना उठावत रहे, सबसे स्विच ऑफ कर दे रहे, लेकिन इनगिरिक नाहीं महान भाव लियाइ के हमार नौका घर देखाइ देहेन, देखाइ देहेन। मुसीबत, मुसीबत घरे लाई छोड़त हन। ए भैया। अबे तू जनता ना हमरे बुआ के, हमरे बुआ है ना, 6 महीने बैठ खाई ही, ओकरे बाद जानते हैं, फिर जब जाए लगी गठिया के लग जाबो करिहे, ठीक है? हाँ, ए भाई। तू देबा? हिंदुस्तान जौन खर्चा लागे तू देबा? लड़ाई तोहार रिश्तेदारी और है। मारा बाबू, मारा, मारा। ऐसे ना मानी। आज के बाद कोनो गलती ना करें। ऐसे ना मानी। ए भाई, ये छोड़ दे। आज के बाद चाहो जेकर रिश्तेदार रही। जिंदगी में ना हो भाई। अरे, एका ले जा अपन। अब बरधा ससुर नाती। आए बाटे रिश्तेदारी निभावे। बाबू। हट के चला जाए, हाँ। जानते हैं? हाँ। हुआँ बुआ के लगे ना चल जाए। हाँ। मोबाइल वोबाइल स्विच ऑफ कर ले। हाँ। आवा चले अपने से भाग चले कहता हूँ और। हाँ, हाँ, चल। अपने भी चले जाइए। आओ चल, बागी में भाग चले। हाँ, चल, चल। का माई, कहाँ रहि गएन मामा? अरे बिटिया, अपना सब एतना दिन बाद आई यही लखनऊ से, त अपन सबके खातिरदारी न करिहीं? तोहार मामा लोगे ग होइहीं, आ काजू कतरी ले बरे, खातिरदारी त बढ़िया करे के चाही ना। अरे देख ले कौन काजू कतरी लेके आवत हैं। कम बोला कर बिटिया, बिटिया जात हू ज्यादा ना बोले के चाही जानू। हाँ, ठीक बाटे, चुप मारे रहा। का बेटवा आई गया? हाँ। आ का करे तोका उन्हन पिछोरवा लइके गए रहेन? बहुत हमार जान ल बखान केहेन। अच्छा। हाँ, एकदम जान ल गदगद होई गे जीव। हे बेटवा, हाँ। आ तू बखान करेला है यहाँ, आ जेकरे घरे के लड़किया है ना, उनकरे माई बाप से हम मिले के चाहत ही बेटवा, बहुत बढ़िया संस्कार तोहका देहे यहाँ जाना, ऐसे ही सबके मदद करत रहबा, आ कभो जिंदगी में दुखी न होबा, हमेशा सुखी रहबा। आ का बात है बेटवा, हथो गोड़ो पिरात बा का? हाँ, पूरा दर्द करत बा। काहे के? तो बहुत काम के रहे ना घरा। हाँ बेटवा, हाँ। कार धंधा करे जावा करा। हाँ। माई बाप के बेटवा कभो दुख तकलीफ जी देहा, बल्कि तू उठाए ले, हाँ। हाँ, ठीक है। हाँ, जा बेटवा घरे जा, बहुत बढ़िया तहार धन्यवाद बेटवा। अरे हमरे मामा कहाँ रह गए? गा है ना, तोहका सहे बदे काजू कतरी ले आवे। ठीक बा बेटवा, कहा तही ना, हमरे नैहरे आई हो पहली बार तू, दुइ तीन बार आए रहू, लेकिन जब ऐसे भुच्ची भुच्ची रहू तब, अब तो बड़वार होइ गई बाटू, खाली देखा कितना सम्मान सेवा होए तोहर। पछतात है तोरे साथे आई खिए हम। हाँ, हाँ, पछताबू है यही। हुआँ जाइके लवंडन के साथे घूमत रहू, हियाँ लवंडन आए देखात है ना, बोलाए दू चार ठे। माई फालतू जिन बोला, हम चली जाबे। अबहीं है जैसे बस वो मुँह में डालब तोरे हम। तब चुप मार के हाथ, हाथ सेक, हाँ सेक। इतना हाथ ठंडा भव पाला। इनका बाप बेटवा के ना कौनो काम ना है, खाली बैठ के दिन भर कौड़ा तापाई। इहै या, गाँव देश केतना बदल गवा बाटै। पहिले सबके खपड़ैला कच्चा घर रहन, अब त सब दुई तीन तल्लक महला बनवाइ लेहे हैं। हे माई, हे देख, दर्शन कर देवी माई के। का हो जाखड़ भौजी, तू त भाग गई रहो, कहाँ से फिर चले आओ हे भतारक लगे लौट के? भाग गई रहे? हाँ, तोहर मन से धुएत कहै, हमार मेहरारू भाग गई दूसरे के साथे। अरे, उनके दहिजरू के नाती के मुँह में ना केन्ना परे, केन्ना जौन उल्टा सीधा बहकावत हन, बोलत हन सबके। तोहरे भाई बाप के मुँह में केन्ना परे, किरवा परे, समझो तोहर भाई बाप सराय गंधाए और फर परे जाए, हमरे भाई कुछ बोलू जिन हम बताई देत ही। कहाँ गए? गा हैं हमें बरे, कुछ ले आवे, खाए पिए बिना। खाए पिए बिना? कहाँ रहू तू? हम? हाँ। ओए खेतवा में त रहे हैं। का करत रहो खेतवा में? एक बार फोन लगाए, उठाऊ, बतियाऊ, कहू भेजत है क्यों के? आ दूसरी दाई फोन ही ना उठाऊ। फोन घरे रख के ना चार्ज में होत रहा, हम चली गई रहे खेते में, इनका सभे के हेरत रहे, पउबे नहीं कहे। अब वही देखा फिर हमरे याद आए ना, फिर हेरहिन निकरी यही, लेकिन पता ना इन दुनो जने के। इतना देर से आए के बैठी यही, आ जैसे ही लागत हम सब भिखमंगी नहीं, आए के बैठी रहब, केहू कोछ हमरा चुरुच डाल के चला जाए। अरे त का आए के बैठी हऊ, जा अपने भैया के लगे। भैया के लगे जाई? और कहाँ जाबू? भैया कहन, कुछ व्यवस्था करे खाए पिए के। जा के चाय वाय बनाए के लेके आवा, पी पाई ले, ठंडी में इतना दूर से लखनऊ से हियाँ चली आए। अगर हम जानत होइत ना कि हमार इतना अपमान होए तो हम भौजी आइत ना कभऊ। अरे देखा, ये ऊपर खोदिया रहती अरे है। दीदी, ही आलू डारे कुल अलुइया का होई हो? हमार माई खाई लिहिन। बैठे? हाँ, हमार माई खाई लिहिन कुल। हम नाई खाए जानू। तब? अरे आलू जिन खुदियारा जाए के, कुछ लइके आवा खाए पिए बरे। अरे तहार भैया तो गहेन आनइ। अरे भैया गहेन मीठा पानी आनइ, तू कुछ न खियाबू पियाबू ही मीठा के भरोसे जी हम। अरे चाहे वो लइके आवे खियावे, चाहे हम खियाई, बतिये ते कई भा। अच्छा जा देखा कहाँ बाटेन। जात ही देखा। हाँ, जा देख के आवा। लाला परा है। अरे जा, कुछ हम नहीं, आज रात के का चोखा बनउबे, चोखा। अरे चोखा से तहर मुँह है, चोखा न गजनी का बनउबू तू। हम कहे आवत हूँ ना, बढ़िया तोहका चोखा खियाई दे, लखनऊ में खाए पावत न हो। नाही लखनऊ में आँखी थोड़ी न देखे, कभो खाए के नाही पाई। हाँ। वो हमसे लिट्टी चोखा खाए ठीक बाटे, ये चोखा नाही खात गाँव वाला। हाँ, जितना स्वाद गाँव वाले में रहत ना, उतना लखनऊ वाले में नाही रहत है। हाँ, ठीक है, जा, बोलाइ के लेके आओ भतार के अपने। जात ही भैया खाए। आई, आई, सब जनी खाली लेक्चर देत, यहाँ कुछ खियावे पियावे के नाही। कुकुर के निहात बाटे, एकदम बताई देते ही तो। रहि जा बिटिया, रहि जा, सबर करा, अपन घर न होय। रच के कुकुरे के नाई धितकारू देता है, तब कौनो बात नहीं। अपने हियाँ जनते ही हो, राशन पानी कुछ बनाए, खाए पिए के व्यवस्था। हियाँ अगर रच के केहू अपमान कर दे, तो सहि ले बिटिया। मनई कहे यहाँ के जौन है, जे सहि लेहे दुख तकलीफ, उहे बाद में जाए के राजा बनत है, सुखे में रहत है, जानू। चला ठीक बाटे। आलू खाबू खोद दे। तू खा, हम ना खाबे, तू खा, हमार पेट भर गवा बाटे। हाँ जी, खा, जा, जा। कैसे इनका पता चला है? अरे राम हो। हेलो? कहाँ बाटू? अरे ही कौड़ो के लगत आ रही है, तोहार बहिनिया आज बैठी हिन ताऊ। अरे, कहाँ हमरे बहिनी के लगे चली गई हुआ? अरे, हम तो तोहका हेरा यार, हम कहे बोलाई दे खाना वाना खाए ले दुनू जने बाप पूत, तोहका से तो खाली कौड़े तापे के बाटे। गए देखे थुआ माई धिया वो से बैठी यहीन। अरे पगलो, हमसे ना बहिनी के डर से भाग लीन बाटी, तू भाग ला, अगर ना जाबू ना अपने पे परेशान हो चली जाई, लौट जाई। अच्छा ठीक बा, ठीक बा, कहत रही ना कि हमरे भैया गहन मालपुआ आना है। अरे नाही, हमसे भाग लीन बाटी, तू भाग ला, अबे परेशान हो जाई, लौट जाई। हाँ ठीक बा, हम उनके लगे थोड़ी नहीं, हम झगड़ा के खुदे निकल रहे बाटी। उनके लगे जाओ जी ना। हाँ ठीक बाटे, रखा फोन। ठीक है। हाँ।